हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले, हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले, हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले, हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले। सबका त दियब हम पूड़ी कचौड़ी, सबका त दियब हम पूड़ी कचौड़ी, तोहका त दियब हम नून रोटिया कराहे वाले, तोहका त दियब हम नून रोटिया कराहे वाले। सबका त दियब हम पूड़ी कचौड़ी, सबका त दियब हम पूड़ी कचौड़ी, तोहका त दियब नून रोटिया कराहे वाले, तोहका त दियब नून रोटिया कराहे वाले। हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले, हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले। हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले, हमरी पूड़ी न चोराया कराहे वाले। ओ छिन्नी कटऊ नहीं के, नीक नीक गौनई गावत हैं, गौनइया मारे भियंगा डार दीन हमरी। तू का करे का उभर भयो करत हऊ? तू का करे का आए हो हमरे साथे? पहले ई बतावा हमका। हैं? अरे तो वैसे गौती की है बड़की अम्मा, का करी? बना बना धर दइया, अब चली जाओ भंजा ले भर भर थरिया पूरी सब्जी शक्कर सोहारी। अब ऐसे तो बैठे चली अब मटका तो। बताओ क्या हमारी पूरी ना चोराया, वो सब ना खाया तो खायो। का? ओ छिन्नी काटे रे, का हम सब भर भर थरिया खात त कहूँ अंते रहबी, तहूँ तो बैठैया रहबी खाए में। और फिर हम का उनका रोकी ता गौनई आई, बनी आए, जी पूरी निकाल दो, एक सुनावे के बाय। अच्छा, तो बड़की अम्मा तोहार बड़ी हिम्मत है कि तोरी बेकार गौनई, तू चलबू पूरी निकाले वाले के सुनोबू का? आज हम लाइन में चलबे तोहे। इका लौट जा सब जनी। जहाँ जात मारू नाक कटा लिया, तो एको जनी नहीं ना सूधे चला, सूधे चली आओ खा पी के। ले चला, तू तो चला। नहीं अब्बा देहन तोरे दो तीन हाथ अब्बा ना। अब्बा तू जन छोट होई के बड़ी बड़ी बात तोरे आवत है, कानून आवत है ना। अब्बा तार कानूनवा बंद होई जाए एक झटक मारे। एका जान ले हो तू। समझे ना समझे तू? बहुत तोर जन नर्दापन सवार हुआ था। ये तो बड़की जिज्जी जहाँ कल्लू रहे हुआ भला सूधे मनई चला जाए। वह सूधे नहीं जा सकता बिना टेढ़ भई। वो छिन्नी काटू यही ताए उबई करत हिया, झगड़ा करे रास्ता भरे में। अरे तो दखिलाही काहे से का लाइस काहे करे? काहे के लाइस कलुआ का? ए घर में छोड़ पाई हूँ तू। चचौरा बांधे रहिए जहाँ जाई है। मने कहा जाए अकेले, जाए अकेले, चुप्पे चली आई खा पी के। तो गदहरा लइके चलत, बड़ी गदहरा वाली होई गए हैं। अरे तो का करी बड़की जिज्जी, का करी जब नंगा आई गया तो? हमका देखी तैयार होत कहता, "हमहू चलबे, हमहू चलबे।" तो वही लागे हम कहें, "चल अच्छा।" नहीं तो न चल जा पाबी तो मरबी गदा का हाथ ना देबी हिया घर बैठे बैठे। तो वही लागे का तैयार के है दे। हाँ, हाँ, मम्मी, तू हमका लाई आ, बड़की अम्मा बड़ा सकियत होता है। हमका ना लाई हो तो भला तुमका फैला दे जाता है। और का जाने के थरिया, अगर थरिया हम खींच लेता। एक तो दिक्कत होती है, सकियत होता है। चलत हो तो सूधे चल रे, अब्बे तू का मार के खिया देबे का जान ले हो। अब्बे तू का मार के खिया देब अब्बे है से। जान गए कि ना है, चल चल घामे मार। ए जान ले कि चल बाबा गोड़े पसीना मुड़े चढ़ता है। मारे घामो के लागत है, मैं घरे ना पहुँचे उनके, जहाँ बरम भोज बाटे। ए नरक मचाए बाटे, उछिन्नी काटू और बितिपात मचाए दे बाटे। अच्छा बड़की जिज्जी, हो, जो हरिया वाला गमला देखता है, वही आए ना। ना बड़की जिज्जी, चला पहुँच जाना, जाना है, देर ना लागे, 10 मिनट के रह आया है। हाँ, देखी, देखत ना पड़े कलुआ निपरवा के, देखत नहीं, नहीं, एकदम से मारे बा नरक मचाए देही बा। एक तो चढ़ के रतिया आज बस निकल आवे के आज काच। सही हो जाओ छिन्नी काटाई। ए बड़की जिज्जी चल तू का जानी का वाके बात मन पे लाओ अब कलुआ निपरवा के। चल तू चल तू देर ना लगाओ, तू जान गयो कि नहीं? हाँ बड़की अम्मा, ऐसी गाना हम गाय दी। तू सब कहा तो गाय दिया, भाई हुआ खाई दे हमारी। सही में गाय दी बड़की अम्मा। छिन्नी काटू लेके तोरे काहे सहूर है? तोरे सिर्फ लड़े का खाए का सहूर है। गौना ना तो बजे वही गाय देवो। बड़ा गावे वाला होएगा हो तू। अरे तो हे बड़की अम्मा, ना सहूर बा तो सुन ले हमार गौना तीन चार बा तू। का तोरा परेशानी है? तो सुनाओ कलुआ, सुनाओ बहुत गौनई वाला होएगा, देखी तक भाई सुंदर गौनई याद है, सुनाओ। सुनाओ कलुआ तो देखी तो। मेरे अंगने में तुम्हारा बड़ा नाम है, मेरे अंगने में तुम्हारा बड़ा नाम है, मेरे अंगने में। मेरे अंगने में तुम्हारा बड़ा नाम है, मेरे अंगने में तुम्हारा बड़ा नाम है। ओ जिसकी बीबी मोटी हो, हे जिसकी बीबी मोटी हो, उसका बड़ा नाम है। जिसकी बीबी मोटी हो, उसका बड़ा नाम है। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में। उछिन्नी काटू कलुआ नहीं के। तोरे खाए पियाए मोट के ही, तू ही खवाए दिया ताजन हमार बड़ा नाम है। लइ जा तोरे अब दइ दी, तू अब लइ न जाब, जा। तू बहुत ज्यादा हमार जीव जार देता है, तू अब लइ न जाब, रुका। अरे तो बड़की अम्मा, तू ही तो कहू गौनैया गाओ, त हम गा ले, हमें का? तू चिढ़ जाबू, तू मोटिया हो। तो गौनैया बनिया का हुआ, तू मोटनिया हो। नहीं, है ये कलुआ सबसे ज्यादा मोट। जौन गौनई गावता, हमें सुनावता है। ता मातरिया मोट बा, ता चाचिया मोटी है। के मोटा है? जौन कला भारे बाटे। और के बा? हमें तो वही हमें के सुनावता है। अरे तो बड़की अम्मा बहुत खराब लागत है, आए वाले गाँव पे हमारी पूरी न चलो तो ना खराब लागे। तो बता कि हम उनका थोड़ा गाई था, तो गाना बनवा, आ हम इनका सुनाई था, वो गाना ना है बनवा, चाहिए अपना जान थोड़ा गौनैया। मतलब देखा कैसे चिढ़ती है बड़की अम्मा, हमें मोटे हमें कहती है। अरे तो उछिन्नी काटो का, हमरे आगे तुमका गावे के रहा का? हे रे, हे ललकी दखिनही, खा ले जल्दी, खा ले, वह सब्जी पूरी परसी बा, नहीं तो मैं सब खा ले, भाग ले उठ के, खाए ना पउबी। ए हाई जकटऊ कलुआ लखत है, इना ला खा ली, तो लागे लखी मुँह फैला फैला है। पूरी भाई, पूरी, पूरी सब्जी पूरी, के ले पूरी भैया बहनी हरो, के ले पूरी के धरो। नम, नम, नम। हे रे लौंडे, पुड़िया ले आ बड़ी सब्जिया के लइके, जा लइके आ सब्जी पूरी दुइनो। गालका या अचार नाही लइके, या पूड़ा लइके टहरत है। मनई काट लाओ लेहे, सब लेहे चली। बड़की जिज्जी त जहाँ रहत तहाँ लड़ासिन रहत, न जानी कौन मनई यही है। रिस लागत, जौन बात तौन खाए नहीं लेती, हरदम झगड़े करे में उतारू रहत ही। अरे त ललका जिज्जी का जानती है, इनका नाव का है बड़की जिज्जी, जहाँ रहिए झगड़ा न करे, त और इनका काम काम है, इनका यह काम है बहिनी। अरे ओ मोटका, खाए का हुआ त खाए लिया, नहीं त जा चली जा। जान गऊ कि ना, इनका दइ दी 10 ठवर, आधा खाए आधा बहावे, दुई पूरी, दुई कलछुला सब्जी, तीन कली अचार, एक दोनका बूंदिया, धरे यहाँ दाल भात सब धरे यहाँ। अब वहीं जाइए का और लाके गाँज दी, तो ये खइहे नहीं तो खइहे ना। ए हाई जा कटऊ हे, जबनिया संभार के बतिया करे, मार तारे पुड़िया से तार, पुड़िया हस महा पू फूलिए अब्बे। से पुड़िया फूली बाय। एका बता दी ता उछिन्नी काटू नहीं के, बोले बिना तुम्हारा बाटे, आ दिया तो दिया नहीं चला जा चुप्पे। अरे बड़की जिज्जी का झगड़ा करती है पारस में बैठ के, बचार मनई और खाता है वो लखी है। जान गऊ कि नाय, सभा के बीच में जौन पाया तौन खा लिया, नौटंकी ना कर कर, जान गऊ। तू तो जहाँ रहता झगड़े करत हूँ। हाँ, भतार काटो, जैसे 500 कह के चला जा, हम मोट ही, इनके खवाए पिए मोटाई गए ही, हमका मोटका मोटका जौन करत है। अब इनका हालत ये घबरान गए बाटे, चार मनई हुए, चाहे 100 मनई हुए। अरे तो बड़की जिज्जी का चिढ़ात हूँ, मोट या तो कहवा, तो का पतर का, मोटका है ये हूँ। भतार काटो नहीं के तू है नहीं वाली की हूँ। ले उछिन्नी काटू वाली। ए मनई के बात से ना बोली, अक्का आखर, आई बाटी पूरी खाए। पूरी खाए आई बाटी। अरे तो बड़की जिज्जी का ये पूरी खात हम झगड़ा करे, झगड़ा करे रहे तो ही नहीं। जौन पाई जाते तौन खा लेबे, आ चली जाबे, जान गऊ कि ना, तो ना चिल्ला तू। लड़ाई करो, हमरे बस के ना है ना। हाँ मम्मी, इनका लड़ा दिया। बड़की अम्मा के लड़ा दिया, हम तो तीन जने खा लिए चुपाई मार के, लड़ा ना, निपटे जैसे निपटे खोए। इनके पेट ना भरे, इनका पूरी ना मिली, वगैरह का थरियम परसी है तबो। मैं पता नहीं मैं धरी है सब्जी पूरी। और नुकती और गोल का, तब इनके नहीं अटता है। अरे थोड़ के कमाई खाऊ मोटका दादी, का करा जरूरी बात गटैया ले खाए लिया, दुई पूरी कमाई खाऊ मोटका दादी, तना भले रहे, साइकिल ले खाए लिया तिया हा, थोड़ के कमाई खा, कोनो जरूरी बा ढेर ले खाए लिया। छिन्नी कटाऊ नहीं के, अब्बे ए जौन जौन मटिया देखाती है ना, ए बता टंगिया पकड़ के चार दाएं हाथ बार घेर रहा हूँ, अब्बे ता मुँह सो जाए कटी, जौन इसमू पाउडर लगाई के उज्जर उज्जर देखाती है ना, तब्बे देखाबू तू आया लौंडिया लखे जौन तू। छिन्नी काटू, का करो? लौंडिया होते परस परस पूछ पूछ खाओ तो, हमें मेहरारू का करे पूछबो? हमें ना पूछो, हम तो तू कैसे मोट देखा दई? अब्बा तुहे रगड़ब अब्बा यही में, यही खूंटिया में रगड़ब गहुआ के, बस अब्बा तार दिमागवा शुद्ध होई जाए।